का। अच्छा। अरे ओके बियाहे बिना यार दुबरान जात है वो। ये देखा, एक ठी हमरे कुकुर है। हाँ। ओके हमका करे का है बढ़िया धूमधाम से बियाह। हाँ। मोटरसाइकिल दे, चार चक्का ना दे पाओ भाई। इंस्टाग्रामवा पे यार ओकर जौन बना है आईडी, पिल्ली 513, ओकर आईडी। ल्या पिल्लू, ए पिल्लू, खा लिया? ना खाबे, गुस्सा ना का तू? कल ये रतिया कहीं सुनिन जौन है, तू रोवतो रहे बहुत जोरे भोकार छेड़ छेड़ के। हाँ? बियाह करावे का तो है? परेशान ना हुआ तू। अब की लगन सीजन में तोहार बियाह करा देब हम। हाँ, कोनो बढ़िया कुकुर देख के बड़वारे घरे में। ठीक है, ठीक है, परेशान ना हुआ, जा तू खेला खा, देखा वहीं जात है कि बातचीत चलाइत है, बढ़िया बियाह कराई तो है। देखी यार, हेर हार करा दी। अरे राम, झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराई हो, झकोरा मारे झुलनी। और भइवा जय राम। जय राम भाई, जय राम। का हाल है भइवा? ठीक है, सब बढ़िया। तोहिन के हेरतो रहे भाई, बड़े समय पे मिल गया। का भा हो? अरे का बताई भाई यार, समस्या बड़ी गंभीर है। हाँ, बैठा, बैठा। अरे बैठा। बैठे का है, बैठे के समय ना आया है यार, हम तोरे लगा आए हैं थोड़ा काम से। हम कहेन यार अगर मिल जाबे तो यार काम बन जाए। हाँ, का भा बतावा, बतिया बतावा। यार हम कहत ही कि एक ठे हमार कुकुर है। हाँ। रतिया रतिया मार यार चिल्ल गुहार मचाए रहत, बहुत चिल्लात भाई, बहुत रोवत है। ओका दिखाई दिया ना कतहूँ कौनो डॉक्टर का। अरे उ बीमारी ना आया है दिखावे वाली ओका। अच्छा। अरे ओके बियाहे बिना यार दुबरान जात है वो। ये कहीं कोनो सुंदर कुकुर, अरे उ, मतलब पिलिया मिल जाए, बियाह करा दिया यार ओके। यार कौनो पिलिया तुम्हें नजर में हो बताओ। नजर में तो नहीं ना। हाँ। लेकिन यार एक ठे कालीचरण के है। हाँ। हाँ, कुकुरिया है, बढ़िया है। तो कहो भइया, तोहार कुकुरवा कुछ खात वात तो नहीं यार? भइया, हमार कुकुर एकदम सन्यासी है। अच्छा। इहे जान लिया कि टट्टी तो आज तक उ सूंघे ना आया है। अच्छा। और का भाई? हाँ। जिला जवार में दूर दूर तक भाई साहब पता कइ ला, वही तरह कुकुर तुका कतौ मिल जाए त बताया हमें। मतलब शरीफ कुकुर है। एकदम शरीफ, दूधे धोआ है भइया वो। हाँ भाई, कुकुरिया उनके कालीचरण वाली दो कुकुर लेके घूमत रहिस है। का हो, एकदम बेकारी है का वो? नाही यार, अब लइका जानता है यहाँ नया जमाना है। नया जमाना है। हाँ, हाँ, तो सही अड्डा चलता है आजकल देखा तो चला आओ, चली फिर दिखा दी कुकुरिया का, कालीचरण हुआ तो बात कर लिया। हाँ, वो तो ठीक है यार। हाँ। चला फिर, आओ। चला फिर, आओ चली। देखी। हाँ। ठीक ठाक हो माहौल तो। भैंसिया चरत है, चराई दिया। चराई दिया। भैया जय राम। जय राम भाई हुल्लूर। और का हाल चाल है भैया? ठीक है भाई। बढ़िया है। हाँ भाई, ठीक है। का है, बहुत टेंशन में चलता है यार। अभी ऊपर से भाई खुशी दिखाती है, अंदरवा से दिल के हाल तुका का बताई, बहन बता दिए अब ना। हाँ। तुहूँ कहबा कि हाँ। फेफड़वा हिलत है का? नाही यार, फेफड़वा नाही हिलत है, ये कुकुरिया बहुत परेशान होइ गया है यार, दिना भर का जनी कहाँ निपता रहा, देखे पता ही नहीं लागत है यार। बोला से नहीं आवत? नहीं यार, ये का जनी कहाँ रहा था यार। हाँ। हाँ। सोचत है का शादी बियाह कतौ कई दी, मगर यार कतौ ढंग के घरो दुआर मिले के चाही भाई, कहाँ लइ जाके बोर दिए। हाँ, हाँ, वो सही है। भैया जय राम। जय राम भाई। और निमरू। बढ़िया है? हाँ भाई निमरू। और भैया निमरू ठीक है? भैया, भैया, बैठा, नहीं बैठा। है भैया। अच्छा, अच्छा। हाँ। भैया जय राम। जय राम भाई। और? भैया, भैया जय राम, भैया जय राम। बैठा। ठीक है भैया। हाँ भैया, बढ़िया। बढ़िया है भाई, आपन बतावा का हाल चाल है? ठीक है भैया। हाँ, और कैसे ना आया? अरे यही हम गोरू चरावत हैं महेवा पे। तो इन्हें भैया आई गए। हाँ। तो इनका कुकुरवा के बियाह करे का है। हाँ, हाँ। अरे हम दू जने वो बतिये करते हैं बियाह के यार। अच्छा। हाँ, हाँ। तो ये भैया पूछे लागे, तो हम कहेन भैया भैया कालीचरण के है कुकुर। चला दिखाई लिए भाई, अपन दू जने के पसंदी पसंदा होइ जाए तो ठीक है। हाँ, हाँ, सही है। सही है नहीं? हाँ, अरे पहले बातचीत होइ जाए। हाँ। मान लिया जौन है, कहाँ है भैया, तनी एक नजर दिखा देता है कुकुरिया जौन है, कहाँ है? भैया अबे तो मिले ना, हाँ। वो 4 बजे के बाद आए। अच्छा, ऐसा काहे भैया? अरे यार, यही इंस्टाग्राम पर रील बनावत है। हाँ। वो मेकअप वेकअप चक्कर में होए, कतौ गए होए मेकअप करावे। नहीं तो अब भाई वैठिया घूमत रही दो तीन कुकुर ले यार। हाँ, मतलब वो सथवा रहा थे, उनका वो सथवा रहा थे, जानते भैया, हाँ। इंस्टाग्राम पर 2 मिलियन ओकर वो है, फॉलोवर है भाई। मतलब फेमस भी है। फेमस भी है, ये सुंदर हुए फिर के मतलब। सुंदर है। हाँ। सुंदर ही है भैया। चला ठीक है, अगर जौन है जम जाता है बातचीत, तो यार फिर कई लेवा जाए यही लगनिया में यार, काहे से हमार कुकुरवा बड़ा जौन है चिल्ल गुहार मचाए रहा, तो अच्छा नहीं लागत हमें। तो घर दुआर कैसे है भैया, पक्का उक्का भैया, बना? एकदम पक्का जौन है, पूरा टाइल वाइल लागी है घर दुआर में, कौनो दिक्कत नहीं है। बस ये आपके एक रास्ता पैंडा देखे के रहन हमका, हम कहीं मान लिया जैसे बारात उरात लेके आई, तो जैसे कि जौन है, आई जे दूर ताई नहीं। रास्ता तो अबकी बनिन जाती है यार भैया, अबकी। हाँ, वो यहाँ रहा खराब रही, अबकी बनवावत हाँ भैया। नहीं, एक जोनी किया है, वो कितना यार बड़ा खराब रहा। अरे, बनत है रोडवा ना। अच्छा, अच्छा। अबकी PWD से बनता है भैया। ओहो, हाँ। अच्छा, अच्छा। नहीं, हम सोच रहे यही लेके चलबे ना। हाँ। एक ही मर्सिडीज लेके बारात में आया ना, दुल्हा वाली गाड़ी मर्सिडीज चाहे BMW लेके आया, चली आए, बढ़िया। हाँ, ये तो सब देखे ना, हाँ, ये तो सब जानते हैं, हाँ। नहीं, तो उहे हम सोचतो रहे यार कि बढ़िया जौन है, भाई देखा, एक ठी हमरे कुकुर है, हाँ। वो कहे हमका करे का है बढ़िया धूमधाम से बियाह। तो यार हम सोचत रही कि बढ़िया BMW या तो मर्सिडीज करी जौन है बियाह है दुल्हा के बरे। बाकी जौन गाड़ी नहीं है, मान लिया, कोनो भी जौन है। अरे, बरतू है तो हाँ, बरतू है, आओगा, चाहे जौन करा दीजिए। अकेला है? भैया अकेले है। यार, गजब संजोग है, देखा, हमार पिलइयो अकेले है। बहुत सुंदर है भैया, बस जान लिया कि लहान बैठ गया। हाँ यार। अब कई दिया दू जने बियाह। हाँ भाई, अपन बात सलाह, राय सलाह बने दोनों जने, तो कई डाओ यही लगन में का करेगा का भैया? ये एकदम सही है। देखी देखा हो जाए। और का? अच्छा भैया। वहाँ पूरा कुछ खात पियत तो नहीं भाई? नाही भैया, कुकुर हमारे एक नंबर के जान लिया कि साधु संत आदमी है। हाँ, ये जान लिया कि जौन है जिला जवार में ओतरा कुकुर कतो होए ना जौन है, और ये जान लिया अबे MA complete करिस ना, तो भैया ओका सोचत ही डॉक्टरी करा दी ना। तो यार ये लिए जौन है सख्ताई बहुत करे ही ओकरे ऊपर। तो ये लिए ऐसा फिक्र में ना रहा, कुछ खात पियत नहीं। बड़का नहीं पावत। ना, शुद्ध शाकाहारी है। कालीचरण भैया, हाँ भैया। सब पूछ ऊछ के आवा ही। हाँ। उनसे भैया पूछिन खात पियत तो नहीं। हमका सब पता है भाई तोरे कुकुरी के बारे में। हाँ, तू जानता है। तो सब बताई तो शुद्ध शाकाहारी है, हाँ? हाँ। नहीं, शुद्ध शाकाहारी मेरा कुकुर है भैया, कोनो दिक्कत नहीं है। चला, ठीक है। जोर तो बनता है फिर भाई। हाँ, बनता है। पढ़ाई लिखाई कितना करे है भैया? कहा तो है भैया, अबकी MA complete करिस भाई, अब ओका सोचा था डॉक्टरी करा दी यार ये। हाँ भाई, अब जौन है हम तो यार, यह UP police वाली भर्तिया निकली रही। हाँ। भराए रहन फॉर्मो यार, रद्द होइगा, वह लीक होइगा पेपर वैसा। अच्छा, तो हाँ यार, मूड खराब है, एक बहुत मूड खराब है यार। नहीं यार, निकल के होता यार, कुकुर जान ले तोरे घर में पुलिस में हो ही जाता यार। यार, हियाँ यही तो बात यह है ना। पेपर जौन है पढ़ना से पहले उत्तर मिल जाता है आदमी का। भाई, उत्तर प्रदेश है ना ये? हाँ, हाँ, जानते हैं, समझ ना, उत्तर प्रदेश है क्या? सही कहा भाई। उत्तर प्रदेश में सब हुआ था। हाँ, उत्तर प्रदेश में उत्तर पहले मिल जाता है। तो भैया, कुछ मतलब डिमांड उमांड, मांग वांग तो नहीं? नहीं भैया, देखा, डिमांड उमांड कुछ ना आया है। हाँ। बाकी जौन देबा तू अपने कुकुरी के देबा, हाँ, वो तो वही के आवे का आराम रहे। अपन मान लिया गाड़ी घोड़ा देबा जैसे आवे जाए के बरे, तो गाड़ी घोड़ा ओकरे आवे जाए के बरे आराम रहे। मान लिया मोटरसाइकिल देबा तो ओपे पर की बैठ के आए, और नहीं मान लिया चार चक्का दे देबा तो और नीक रहे। हाँ, तो बता, चलावत का भैया? भैया चार चक्का चलावे में एक नंबर एक्सपर्ट है, ड्राइवर है भाई। लाइसेंस बनवा दे यार। या, हाईवे लाइसेंस है ओके भाई। देखा भाई, इनके कहा के मतलब ही है कि जौन देबे तू अपने कुकुरी के देबे, हाँ। इनका कुछ ना देबे, हाँ, ठीक है? सब तोहार कुकुर, इनके कुकुर। हम सब भैया बस सेर पाल के बड़ा कर दिए ही। हाँ भैया। बाकी बस उनका सबका होई चाहे जौन है, अपन अपन खंजड़ी बजावे। हमका सबका का मतलब है उन सबसे। देख भैया, हाँ। मोटरसाइकिल दे, चार चक्का ना दे पाउब भाई। चला, कौनो बात नहीं ना, हम कहा तो नहीं कि तू दिया भाई। देखा, जौन चीज देबा अपने कुकुरी की सुविधा बरे देबा तू। हाँ, कोई दिक्कत ना आया है हमें। अपन इच्छा कहा तौन दिया तू, हम डिमांड ना करते ही, लेकिन बस ये इतना है भैया कि यार जौन है, देखा ओकरे जौन है यार दोस्त जौन है, 20-25 ठी यार जौन है उनके कुकुर यार दोस्त हैं। हाँ। उनके सेवा पानी बढ़िया से कर द्या बस भाई। सेवा पानी में तो जान ले एक पैसा कमी न होए पाए, सेवा पानी बराबर होए। बेटर लाग रही है सब जनता यहाँ अब आजकल। कहा तई भैया? हाँ भाई। चला मान लिया सामने सामना जब समय जून होए अपन मान लिया दिन तारीख जौन दिन रख दिन दे वही दिन देख लेवा जाए। हाँ। और कहा तई कि अगर फोटिया उटिया रखे होता एक दाईं तो देख ताक ली जौन है इसे। फोटोइया यार होए, फोटोइया हाँ, तो कुछ अंदाजा लाग जात ना। देखा आई है। भैया एक नंबर के है भैया, जान ले जोड़े में तोड़ लाग गा है। पसंद आएगी? एकदम भैया पसंद है जौन है, यही तरह सेम टू सेम हमार कुकुरो भाई भैया। भाई। उनका फोटो नहीं ले यार। नहीं यार, देखा हम मोबाइल वोबाइल चलाइत नहीं भाई, काहे झूठ बोली। चला ठीक है। जौन है आमनी सामना जौने दिन देखा कह देबे एक दाईं का पता वो जौन है मोबाइलिया बड़कई चलावत है। अच्छा, अच्छा। व्हाट्सएप करा देब इनके के पे। हाँ, इनके के करा दे। हाँ, अरे, भैया जौन है नंबर ले लिए। अरे नहीं, अपने ओका कुकुरिया के दिखाइए भाई। अरे, हाँ, हाँ। अरे सुन बे बतिया मा, ऊपर इंस्टाग्रामवा पे यार ओकर जौन बना है आईडी, पिल्ली 513, ओकर आईडी पिल्ली 513, कह दे अपन ओकर के फॉलो कर लिए हैं, अपन देखु ली हम कैसे है। हाँ, ऊपर जानो बातचीत हुई जात हाँ, चैटिंग फैटिंग अपन जौन करे को कइ ली है, अपन बतला ली। ठीक है, तो फिर अपन बहुत सही सिस्टम होइ जाए। वीडियो कॉलिंग का सिस्टम है, अपन वीडियो हाँ, अपने सामने बतलाउ ली है, अपन एक दाईं होतरा होइ जाए, फिर बाकी सामने सामने से एक दाईं होइ जाए, देखो भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो चला ठीक है, देखा, यही जौन है, मतलब अब जौन है, ई मरपखवा बीत जाए, ओकरे बाद फिर देखो, ये होइ जाए, ज्यादा ठीक रहे ना। नरोत्तमवा मा। हाँ, ये नरोत्तमवा में जौन है। अरे, नरोत्तमवा। अरे भैया, यही महेवा पे देख ले, हाँ। हाँ। नौ लेके चला आई हैं, और तू चला आया। जौन मड़हिया में दुकनिया है, हाँ, महेवा पे। हाँ, नवरत्नवा मा, हाँ। वही दिन आ जाया। ठीक है, देख लिया सब जने। नहीं भैया, बहुत सुंदर रहे, बहुत सुंदर रहे। अरे, चला जाए फिर। फोनवा कराए दे, हाँ, हाँ, फोन बात भैया, भैया, नंबर तो हमारे जनबे करत है। हाँ, हाँ, तो फोन कर दे, मिलते मिल ले। हाँ, अपन हमसे संपर्क कर लेंगे। इसमें हम मोबाइल वोबाइल ना लेंगे। ठीक है। हाँ, चलो भाई, भैया फिर। पानी वानी मंगा दी? नहीं, पानी पुनी नहीं, अरे यार, हाँ। हम भूल गए ना यार भैया यार, अब एक तो जानता पर नहीं, नहीं, कोनो नहीं, दिल तसल्ली, एकदम तसल्ली होइ गया। बस, बात हुई ना कि रिश्ता होइ जाए भाई, बस। बस, बस, पानी की जिंदगी पीते आवत रहे, हाँ। चलो, ठीक है। ठीक, सब निमरू तोहार बदौलत यार, याने रहा यार, इतना बढ़िया आदमी मिलो। बस, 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 बस। नहीं, नहीं भैया, बहुत बढ़िया। भैया, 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 जरा। भैया, भैया।